का बताई जवन हो गई, अब बतावा, हमरे वो समौरी के सबके बियाह होइ जाता, हमार बियाह ही नाहीं होत बाटे। अब माई बाबू भेज देहन, जा बिटिया पढ़ाई करा, पटना मा आइके हम पढ़ाई करत हई, नौकरियो मिल गई, अब बियाह हमार होते ही नाहीं बा। एक जने हन बहुत पसंद करत हन, लेकिन घरे वाले से कहब त मनबे न करिहैं। माई बाप से खिलाफ होइके शादी बियाह ना करे के चाहे। आज अपने भौजी से बतियाई लई, उनसे अपने दिली इच्छा कुल बताई दी, देखी का कहत ही। आज फोन लगाई लई, रच के बतियाई। जुकाम होइ गवा बा। पता न कहाँ हइन, रोज सवेरे सुबह सुबह घूमत रहत ही, उठावत ही कि नाहीं। हेलो, हाँ भौजी, प्रणाम। ठीक है ई। नाहीं, आज ड्यूटी नाहीं गए रहे, जवन हो गए। थकाई लग जात भौजी, गोड़वा तो अब नहीं पिराई लगत हो। हाँ, गोड़ हाथ नहीं, कल थोड़ा से बारिश वगैरह रास्ता में भीज गए रहे, जुकाम हो गया रहा। ये नाते आज सोचे थोड़ा आराम कर ले, ड्यूटी ना जाबे। तो भौजी कुछ सोचू कि नाहीं बे? का सोचबू? अरे, हम कहत ही हमरो बियाह हुआ होए, हम ऐसे ही रहब। अरे यार, अब कौन से टेंशन बा, पैसा कमात है जवन हो गई, और बाबू पेंसिल अउतई बाटे जवन हो गई। हाँ, नहीं, अब ऐसन हो, अब 25 साल में तो माला अपन नौकरी हम ज्वाइंट कइन ली है। अब जौन हो धीरे धीरे 30-35 साल उमर हो जा तो बियाह शादी करब भाभी जरूरी हो ना। और का, माई बाप के खुदे सोचे के चाहे, जौन हो बिटिया जवान हो गइन, बियाह कइ दी जाए अपने घरे जौन हो, लेकिन माई बाबू ना सोचत है ना। माई बाबू से थोड़ू कहब कि हमार बियाह कइ दे तू। हम तो कहत रहे तो वही माई बाबू से बतिया ले तू, हमार बियाहवा कराए दे। ए भौजी सुन पहिले, नौकरी चाकरी वाली है और ड्यूटी करे जात है, दू ठे लभाड़ा पीछे लग जात है, ही ही हा हा करत है। और शादीशुदा हो जाब, अपन पति अपने संगे रही तो केहू नजर उठाई के देखित ना ना। अरे हम बियाह करे बिन साधन नाहीं है, अब सही बात बतावत है, तोहर सबके बियाह करे बिन साधन है। देखा केहू कहत नाहीं कि हमार बियाह कराई दे, लेकिन हम माई बाबू के इज्जत ना डुबोवे ना चाहित, ये नाते कहत है कि जौन हम अपन बियाह समय से कई लेई। अरे भौजी, अखी दहिजरक नाती बाटे ना, पीछे पीछे लुकलुकात रहत है, कतौ जाबू ना पीछे लग जात है। का हो, कहाँ जात हो? बैठा गाड़ी अब छोड़ दे, आए ना दी गाड़ू के गाड़ी अब बैठब हम। हाँ, एक दिन कहत रहा हमके, "चला जान, ये चप्पल निकाला, मुँह तोड़ देबे।" कहा, "तू तो अफसर होइ गया हऊ, बहुत पैसा कमात होबू, हम बहुत गरीब घर के हई।" हम वैसे बोले, हमके कमीना पैसा चाहे तो बोल, तो का गरीब घर के है, हम 10-5 हजार रुपये दे दी। ई कौन से बात हवे कि तई आगे पीछे मड़रात रहो? अरे, हम बहुत सुनाए रहे। नहीं भाभी, जान तू, उम्र समय पे लड़किन के शादी ब्याह कर दे के चाहे। अब का है कि जान तू, पति अपने संगे रहत है तो अच्छा लगत है, अब केहू अंगुरी भी ना उठाई सकत। यह नाते हर माई बाप के अपने नाई बात करते, जैसे केहू बिटिया बहन सब माई बाप उम्र समय शादी ब्याह कर दे के चाहे। जौन इतना लड़की लड़कियां कुल बिगड़त है ना, बिगड़ते ना। हाँ, और का? चला भौजी, तो हमार बतियाई लहू, माई बाबू से बतियाई लहू। अब माई बाबू से तो ई हम ना कह पाइब ना कि हमार बियाह कई दे। तब बियाहवा माई बाबू से कह, बतियाई ले, मतलब माई बाबू अपने ढंग से। हाँ, पढ़त लिखत है लड़के, नहीं, हम ऐसा लड़की ना आई है कि अपने आप से चली पसंद के बियाह करी। जब हमारे बाबू खोजी ना, हम ही बियाह करब। अरे भौजी, कैसे बाबू तू हो, तोहर माई बाबू के संस्कार ना दे उनका, अपने मनमानी बियाह ना करे के चाहे। जहाँ माई बाबू बियाह करे ना, वहीं करे के चाहे। आज माई बाबू का देन है कि हम पढ़ाई लिखाई कई के यहाँ तक पहुँच गए। तू सब जैसे बोलत हू, हमें लागत तू सब ऐसे पहले ही आइ गए होतू ना, हम कुछ कही ना पाई, नौकरी वोकरी कुछ ना कइ पाई, तोहरे सब जैसे अनपढ़ गंवार हमहू बैठी रही। हाँ, और का? अच्छा भौजी, भैया केतना कमात हैं नो? उनका पगरिया बढ़ा कि नाहीं बढ़ा? 25 ही हजार रहा ना, तो और ज्यादा बढ़ा का? अच्छा, हम तो ई कहत रहे कि 10 तारीख के जौन हो गए 50,000 रुपया लगा दे तू ना। हमरे खतवा में डाल दा, का है ना कि फीस जमा, फीस मतलब दू लोग हैं ना, उनके सबके पास पैसा नाई बाटे, तो बेचारन अपने पैर पे खड़ा हो जाइए, उनके माई बाप नाई हैं, तो हमसे बोलत रहन, "सिस्टर, आप हमको 25,000 रुपये दे देतीन।" तो भाभी, दे दा, केहू दिहे से कम नाई होते। केस इतना चभुआत हऊ? दूसरे के न देबू, जब एक गरीबे के भला करबू ना, तोहरो भगवान भला करी। आज कमाए लगू रुपया, भतार कमाए लगा, इतना घमंड होई गया जवन हो गए, ऐसन बोली निकलता। केस चभुआऊ जिन, समझ लू। अब अपने भाई से हम कहम ना, हमार भाई ने 25-50 के बदले ना 1 लाख तुरंत दे हमका। हाँ, एक दूसरे की मदद करे सीखा। चलो न देबू, कौनो बात न, जाई दा, हम अपने तनखाइये उठाई दे देबे महीने के। होए बियाह जहाँ सोए के रहे, कमाई कमाई धरत गए हन, ओही से बियाह होए हमार। माई बाबू के था इतना पेंसिल आवता, माई खाता में बा, रहे थे हम ये दाई आई माई खाता में स्कूल निकलवाई लेन ना। तोहरे से के बड़ा बोली आवता। अच्छी बात कहा तो बड़ा नेवरई लागत है। चला ठीक बाटे, रखा। माई से बतियौबू बा? कहाँ है माई? कहो तोहरे से एक लाज नाई लागत, माई हमार गई घास काटे और तू सभी घर में बैठी हो। उहे मोबाइल तोहर से चलत हो टीपी टीपी। अगर हम जौने दिन घरे आ जात ही, हमार छुट्टी मिलत एक हफ्ता के ना, ना तोहर से एक मोबाइल बंद करा देब ना, कहे का रहू। दिन भर वही मोबाइल, दिन भर वही मोबाइल। का मोबाइलिया में देखत जात हो? हम 1 मिनट के फुर्सत नाई पाइत जवन हो गई कि रच के मोबाइल देखी, लेकिन तू सब हरदम मोबाइल। ये तो सही बात है, मेरे पास समय ना रहत, लेकिन फिर भी इतना मोबाइल ना देखे चाहे तोहन सबके। चला माई, यही कह दू कि हम फोन आ गया, हाँ, बतिवाई दू, बतिवाई का देबू, मिस कॉल मार दू, हम खुदे बतिया ले। तोरे से कहूँ पैसा चुहावे नहीं करत, हमसे बतियाए बिना सोचबू इतनी दूरी गई है, मरत है कि जियत है, कबो हाल चाल लेबू। का सुनाई आवत है? हमरे महतारी से बतिवाई दू, तू सब बतिया चाहे जिन बतिया, जा तेल लगावे, समझू? चला ठीक बा, रख दा फोन। रखा, हम बतियाबे, हम पास टाइम ना इतना।